हे भैया, मने तोहार उमर निकरा जात है, मने बिहावा शादी करबो कि ना करबो? हाँ बनवारी भैया, तोहार बप्पा सही कहत है, मने तोहार उमरिया निकरा जात है, बियाह शादी कई लेबो तो बुढ़ाई जाबो तो कौनो मने बिटिया पूछी ना। हाँ। हे अम्मा बप्पा, हमार मना नाहीं कहत है बियाह शादी करे के। हाँ, हम ना करबे शादी वादी। हे भैया बनवारी, अगर तुहें कोई दिक्कत है, परेशानी है तो बताओ, तुहें डॉक्टर के लगे लइ जाइत है। आय, कोई दिक्कत परेशानी होए तो, लेकिन बियाह शादी काहे न करबो? ई तो मने दुनिया के रीत रिवाज होत है, शादी गवन करे के पड़त है, आगे आपन वंश चलावे के है, आगे आपन मने घर के चिराग चाही। आय भैया बनवारी। हाँ भैया, अगर कौनो लड़की वड़की पसंद है तो वहो बताई दियो, हैं? देख लिया जाई, सुन लिया जाई, अगर अच्छा बैठी घर दुआर तो कई लिया जी बियाह गवन, हैं? बता भैया बनवारी। हे अम्मा, मने सही कहू तू, मने इतना उमर होइ गा भैया के, भैया के सदिया नाहीं हुआ अभी तक, ना हमार सबके शादी भवा है। इतना उमरिया जब मने का बोलत है निकल जाई तो का बोलत है लड़की वड़की कहूँ मिलिहैं ना, मने भौजी वौजी कहूँ ना मिलिहैं। अच्छा, मतलब ठीक है, जब तू कहत ही तो देख लिया जात है लड़की वड़की। हे बनवारी बप्पा, एक कौनो है तोहरे नजर में यहाँ बिटिया? बिटिया तो एक जगह का बोलत है, राम खेलावन बतावत रहे कि वहाँ हुआँ चला जाओ करिया पुरवा, तो हुआँ एक ठो बिटिया ही अपने बिरादर ही और घरे द्वार सही है और दिया लिया में ठीक हिन। हाँ, तो पूछो राम खेलावन से कि मने बिटिया ही, चला जा देख आवा जाए। अरे बनवारी भैया के पसंद होई तो ही लागे मने अब की फागुन वागुन मा शादी गवन कई डारा जाई। अच्छा, अच्छा, पूछित है, पूछित है। बनवारी भैया हो, देखो, तोहार शादी गवन होइ जाए बढ़िया से धूमधाम से, तब तोहरे बादे तीन ठो बिटिया परी हिन, इनका शादी गवन करे के भैया, अब तुही का देखे के सब कुछ। अब तोहार दुई ठो जे भाई हैं, वो तो बेचारू बम्बई एक जने कमात है, एक जने दिल्ली कमात है, उन्हों का ब्याह शादी करे के, घर मा बड़ा बड़कवा भैया तुही हो, तुही का सब कुछ देखे के है। हाँ, सोच समझ लियो, बढ़िया से देख सुन लियो, तब अपन मने शादी गवन करो कि मने मेहरारू आवे तो घर द्वार देख लिए, हैं? सही कहित है कि नहीं? हाँ अम्मा, जौन कहा तू सही हइये है, तो चलो देख आओ जाए लड़की वड़की और का, देख आई था, देख पसंद आई जाए तो शादी कर लिया जाए। हाँ, तब ऐसा करो बनवारी भैया, संझा भरे मा सौहर रहो, संझा का चला जाई लड़की देखे। जाइत है राम खेलावन से पूछित है कि मने गउँवा किधरिया बाटे, लड़के का कहूँ तय वय तो नाहीं भवा है, तो संझा भरे मा चला जाई। आए, ठीक है बप्पा, ठीक है, संझा का चला जाई, और का। हे गुठला बिटिया, देखो तोहार भौजी मने देखे में यहाँ नीक लागत हिन, आय? देख लियो, मने भौजी हुए तोहार हुए वाली, तो आपन जौन है पसंद कई लियो, बाद में ना कहो कि हमें लइके नाहीं गए रहा, ई नाहीं करी रहा, हमसे पूछियो जाचियो नाहीं, तो पूछ लियो, जांच लियो, और तुम्हें पसंद हुए अपने भैया के लिए, तो देख लियो आपन, ठीक है? बताओ हमें। हे अम्मा, मने भौजी देखे में तो नीक लागत हिन, मने शरीरिया मोट टाट है, और का बोलत है, गलवा वलवा निकरव है, नाक नक्शा सही है, और का बोलत है, बरवा वरवा बढ़िया गोल्डन कराए हिन। देखो भैया, ये हमार जौन बिटिया हुए, यह घर के बड़ी चढ़ी बिटिया हुए, आपन देख सुन लियो, पसंद कर लियो, बोलाई लियो, गवावे के हुए गवाई लियो, जस तोहे इच्छा हुए भैया, कराई लियो। बाद में कहे के ना रहे कि भैया देखे ना रहा, गलत लड़की दिखाई दियो, ई कह दियो, ऊ कह दियो। आपके सामने भैया बिटिया बैठी ही और आपन जौन पूछे जांचे के हुए पूछ लियो, जौन बोल बतकाए के हुए बतकाई लियो, ठीक है कि नहीं? सही बात कहत है ये बुढ़ऊ, सही बात कहत है। देखो बाद में झंझट ना रहे, ठीक है ना? आपन पसंद कर लियो बिटिया और जौन बोले के हुए, पूछे के हुए, जौन जांचे के हुए, आपन जांच लियो। हाँ। अरे नाही हो भैया, अरे राम खेलावन जी पठाइन है तोरे लगे, कहत है बहुत बढ़िया आदमी है, घर द्वार बढ़िया है, बढ़िया खात पियत है, बढ़िया रहत है, तो मने हमें सबका का पूछे जांचे के होई? हाँ, अरे विश्वास होत है और का है, हैं? हाँ, हाँ, वही तो हमार दोस्त हइये हैं। अरे हमार सबके दोस्ती मने बहुत साल पुरानी दोस्ती ही। हाँ, हम सब बहुत रिश्ता जुड़वाए चुके हैं। हाँ, अब हमार बिटिया के भैया देखाई है, अपन देख लियो, सुन लियो, अपन समोसा खाओ, ठंडा पियो, जौन अपन मन हुए बतावा जाए, ठीक है कि नहीं? हे भैया बनवारी, हे जौन पूछे के होए आपन पूछ लियो, बाद में ना कहो कि बप्पई बतवात रहे। हाँ, सही बात है, बाद में ना कहो भैया कि बप्पई बतवात रहे, बप्पई शादी कइ लिए। हे तोहार नउवा काव है? हमार नाम है उमा पार्वती देवी। हाँ, लेकिन सबे हमें प्यार से ना बड़की जिज्जी, बड़की जिज्जी कहत हैं। नउवा तो बहुत बढ़िया है उमा पार्वती। अरे तो हमार स्कूलिया में यहाँ यह नउवा चलत रहा, मने जब पढ़ाई करे जात रहन, कॉलेजवा में जात रहन, उमा पार्वती देवी, सबे हमें उमा उमा कह के बुलावत रहा स्कूलिया में यहाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, तो कई तक पढ़े हियो, कतना पढ़े हियो? पढ़े ना बीए, बीए पास हन। तब सही तो है, मने पढ़े लिखे भी हो, देखे में सुंदर लागत हियो, गोल मटोली, अँखिया के टुकुर टुकुर ताका करत हियो। हाँ, तो देखे में तो सुंदर हइये है, तबे तो देखे आए हो, हैं? भौजी लागत हिन तेज हिन, तेज। अच्छा, तो हम ई बताओ कि मने बढ़िया से गाना बजाना कइ लियत हिउ? अरे सोहर ओहर गाइ लियत हिउ, कजरी वजरी गाइ लियत हिउ, ई सब गाइ लियत हिउ? काहे से सावन वावन चलता है, मने कजरी वजरी गाइ लियत हिउ, बताओ। मने काहे हमें गवाए खत्ती लइ जाबो? आय? नौटंकी उटंकी भर्ती करे बा तो नाय हो, जो लइ जात हो शादी गवन कइ के बाद मा कहि दो कि चलो नौटंकी हमार काम है, नौटंकी भर्ती होइ जाओ। अरे नाही हो, अरे मने अगल बगल कुछ ठनत वनत है शादी गवन, तो मने बुलावे आई है तुहें कि मने आओ गाय जाओ, तो मने गाना बजाना आवे चाही मेहरारू का। हाँ, ये बहुत जरूरी है आज के समय पा। अरे बिटिया, ऐसा नाई बात है, मने गाना बजाना कहाँ करा जाई? देखो आजकल के बिटिया का देखो गाना बजाना आवत हुए, जैसे कजरी वजरी गावे, सोहर वोहर गावे, अरे बिहाऊ आऊ गावे, तो अगल बगल कुछ बच्चा हमार ठनत है, तो बच्चा हमार चला जाओ के एक आध दू घंटा गाय दे, तो तोहरे अपने सबके तो नाम होत कि हाँ उनके पतुआ बढ़िया गाना बजाना कइ लियत ही। हाँ, हाँ, ई तो ठीक है, हाँ, मने गाना बजाना तो जानित है। हाँ, जवन कहा वही गाय के सुनाई दी, फिल्मी गाना सुनाई दी, भोजपुरिया गाना सुनाई दी, अरे जवन तू कहबो हम सब गाना जानित है। हम स्कूलिया में यहाँ गावत रहे ना, तो एक बार हमें अवार्डो दी ना प्रिंसिपल साहब। अच्छा, अच्छा, ऐसा करो तो गाना बजाना जानत हो ना, तो एक आध ठो भोजपुरी गाना सुनाओ, बढ़िया से तड़कता फड़कता भोजपुरी गाना, कि मने सुनी तो मजा आई जाए। अच्छा बताओ, कौन गाना सुनाई? अरे जवन तोहे आवत है भोजपुरी बढ़िया तड़कता फड़कता गाना, वह सुनाई दियो, आय? अच्छा गाइत है। अब बात ना हमसे होई, सुना ए मोर करेजा। अरे अब बात ना हमसे होई, सुना ए मोर करेजा। देले बाड़ा तू जवन मोबाइल के ले जा। अब बात ना हमसे होई, सुना ए मोर करेजा। देले बाड़ा तू जवन मोबाइल के ले जा। याद करा जहिया कुआर रहलू, पियावा से पहिले हमार रहलू। हाँ, हाँ, पियावा से पहिले हमार रहलू। गजब यार, मने गनवा तो जौन में गावत ही जैसे का बोले शिल्पी राज। अरे गनवा तो हम बहुत बढ़िया गाय ली थे, कही तो स्कूलिया में हमें अवार्ड दीहिन ना प्रिंसिपल साहब। हाँ, हाँ, तब ठीक है। अरे एक ठो कौनो का बोलत है और सुना गनवा। अरे 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, 24 घंटा घूंघट में अम्मा जी हम रहब ना, मॉडल जुग के कनिया होई अतना हम जुल्म सहब ना। ससुर भसुर के आगे पर्दा मा हम काहे लुकाई काहे, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे, आय हाय, खाई अपने मर्दा के कमाई लजाई काहे। अरे गजब यार, मने गनवा तो ऐसे गावत ही जैसे मानो सही में शिल्पी राज अगवा बैठी हिन। अतना मस्त गाना गाई लेते कि मानो हमार जियरा प्रसन्न होइगा तोहे देख के। हाँ, ए बप्पा, हमें ई लड़की पसंद ही, हम यही से शादी करब। हे माना लड़की तो चलो पसंद ही, लेकिन अबही से यही मेर गनवा गावत ही कि का बताई, अपने का बोलत है, कहती ससुर भसुर के आगे हम पर्दा में राही काहे। अरे बप्पा, मने गाना हुए, कहूँ गलत थोड़ी है गनवा। अच्छा, अच्छा, चलो ठीक है तब। हे भाई, तब आपके बिटिया जौन है, हमें सबका पसंद है, ठीक है कि नाहीं? अब जवन अपने बिटिया का दिया लिया है, दे दिहो, हमें सबका दहेज ज्यादा नाहीं चाही। जौन देबो अपने बिटिया के देबो, हमें सबका ना दिहो कुछ, ठीक है कि नाहीं? हाँ, सही बात है भाई। देखो, आपके बिटिया जौन है, बढ़िया ही, सुंदर ही और तेजा ही, बोल बतकही ठीक ही। अरे, मने अगल बगल झगड़ा लड़ाई हुए तो मने झगड़ा करे लायक तो कोनो हुए चाही, तो सही आपके बिटिया, आपके बिटिया हमें सबका पसंद है। और जौन दिया लिया कोई अपने बिटिया के दे दिहो, हमें सबका कोई मांग जांच नाहीं बाटे। अच्छा, अच्छा, तब ठीक है। अरे, जवन खुशी होई, हम सब देबे करबे, मने अपने बिटिया का खाली हाथ थोड़ी पठाई देबे। अरे, जवन देखो, दे दिया चाही, ठीक है कि ना? तब ब्याह शादी अपन देख लियो, कब करे खाए। अरे, जब तुम्हें ठीक लागे, यही अब की नवरतवा ना आई, तब वही लागे अपन बर छकाई उकछाई, जौन देख होई, दे दिहाओ, वही लागे दिन तारीख धई जाई। मने फागुन में यहाँ कि तब फागुन में सही है, फागुन में यहाँ दिनों ठीक रहत है और ठंडा रहत है थोड़ा मौसमवा, तो फागुन में यहाँ भैया ब्याह कर दिया जाए इनके सबका, ठीक है कि ना? हाँ, ठीक है, बिल्कुल ठीक है, सही है बिल्कुल। तो भाई, तो रिश्ता तय हुआ, ठीक है, रिश्ता अपन सबके जुड़ गवा है, अब हम सब समधी समधन बन गए हैं। हाँ, हाँ, सही बात है, समधी समधन तो बनी गवा बाटे। हे, तुहू कुछ बोल लिया, मने हम तुहे पसंद हन कि नाहीं पसंद हन? हे, जैसे तो हमरे समनवा बैठे रहा ना, वही लागे हम तुहे पसंद कइ लिए हन ना। हाँ, हमें तो नीक लागत हो तू देखे मा। अच्छा, अच्छा, ठीक है, तब ठीक है। तो भैया बाबू लोग, वीडियो अच्छा लगे, वीडियो का लाइक करना, चैनल पर जो नए हैं सब्सक्राइब कर देना। अब ये चैनल पर यहाँ बढ़िया बढ़िया धमाकेदार वीडियो आई।